ई गांव में हाँ सारे चोर रहत हैं, लेकिन कोई बात नहीं, हमरो नाम है दरोगा पकड़ सिंह। एक एक चोर के यहाँ पकड़ गोली ना मारेन, तो हमार नाम दरोगा पकड़ सिंह न है। अरे बॉस, चलो गांव छोड़ के चलो, भाग चलो। अबे गांव छोड़ के काहे भाग जेबे? अरे एक दरोगा आवा है पकड़ सिंह। तो पकड़ सिंह आवे चाहे लक्कड़ सिंह, हम का करी? अरे ऊ दरोगा पकड़ सिंह आवा है, ऊ चोर डकैतन का पकड़ पकड़ गोली मारत है। तो बे हमका काहे बताए रहे बे? अरे गांव के रे सरदार तो तुम्हें ने और चोरन डकैतन के रे। हाँ, यो बात सही कहो। अरे तुम टेंशन काहे ले हो यो? हमरे पास इतना दिमाग है कि गांव में यहाँ पता नहीं कितना पुलिस वाला और दरोगा आवा है, लेकिन हमका नहीं पकड़ सका। उल्टे ट्रांसफर लेके यहाँ भाग गवा, दोबारा गांव के री शकल नहीं देखी थी। हाँ, बॉस, तुम हो तो बड़े खुराफाती चलो, दिमाग के। इनको मैं सबक सिखाई थी। यू गांव के रहा सबसे शरीफ आदमी लग रहा है, इका बुलाए के यहाँ जानकारी इकट्ठा करे। ए, यहाँ आओ। हाँ, तुम कहीं इधर आओ। सलाम साहब। अबे, ई फोटो देख के बताए, इका जानत हो गांव के रहा चोर है सबसे बड़ा? गांव में तो चोर भरे पड़े हैं साहब। पता नहीं, पहचान नहीं पा रहे हैं, पता नहीं को आयु गांव के रहा। साले, देख के बताओ को आया गांव के रहा, ना निकारब गोली, मारब भेजे तो ढेर हो जियो। हट, देख के बता। अरे साहब, हमरी याददाश्त तनिक है कमजोर, तो हमरे समझ में नहीं आ रहा है को आए। उधर चच्चा आ रहे हैं, चच्चा से ने पूछ के मैंने बताई थी वो गांव के रहा कौन आदमी है। ओ चच्चा, जनिक देख, इधर आओ भैया। हाँ, कहाँ है चच्चा? चच्चा, इधर आओ। अरे, यहाँ आओ। कहाँ, पीछे तो कोई नहीं है यार। अरे साला, यू तो चोर निकला, लइगा हमार मोबाइल। अरे दादा, मोबाइल लेके हमार कहाँ चला गवा? शकल से तो यू बहुत बड़ा शरीफ और ईमानदार लागत रहा है, और 1.5 लाख रुपए के मोबाइल लेके हमार चला गवा। पूरी जिंदगी दलाली करके इतना महंगा मोबाइल ले पा रहा है, मोबाइल साला हमार लेके चला गवा। साला गाड़ी लेके हमार भाग गवा, गाड़ी हमार कहाँ गई? अरे दादा, रुक जा साले, लइके ना मारब फेंका गोली तो लाग जाए आन तान जगह, हम नहीं जानित। दरोगा पकड़ सिंह की गाड़ी लेके भाग रहा है। रुक जा रे, चोदौ नहीं गई। हाय दादा, हम तो लुट गए, बर्बाद हो गए चच्चा। पूरा गांव चुट्टन के रहा यू, समझो हमार गाड़ी लेके भाग गए, मोबाइल लेके भाग गए। अतने मक्कार हियाँ के रे चोर हैं। बताओ, पुलिसे वाले के गाड़ी मोबाइल गायब कर दीन। डकैती करें, दूसरे घर में डारें, लेकिन हमरे सामान गायब कर दीन। अरे साहेब, बहुत चोर परेशान करे हैं। परेशान कुछ नहीं, अब हमार नाम है दरोगा पकड़ सिंह। अब हियाँ हमार ड्यूटी लगी है, एक एक चोर के यहाँ रपटा रपटा गोली ना मारेन, तो तुम हमका बताओ। हाँ साहब, तुमने जो कर सके, वह तुम कर सकत हो खाली बस। अगर चचा पता लाग गवा हमार गाड़ी कौन चोर लेके गवा है, उनको पता चली कि कौने दरोगा से नहीं पाला पड़ा रहा है। अतनी गोली मारब गिन नहीं पइहैं। चले पता लगाए। का बताई, चोरी करी गाड़ी बेचना आजकल बड़ा मुश्किल काम है। बड़ी मुश्किलन जो है 30,000 रुपये के बेच पाए हैं। सही कहे, मोबाइलो चोरी करा रहा है, बड़ी मुश्किलन हमहू 20,000 के बेच पाए। 20,000 काहे बेच देहो? कम से कम 30,000 रुपये बेचते हो। अरे, ओकर आईफोन है, वो कोई लेता ही नहीं रहा है। तो हम 30,000 रुपया लेबे, फिर 20,000 रुपया तुम्हें रखो। नहीं बॉस, जू नहीं होई, रुपया सबको बराबर ले हो हिस्सा। हिस्सा सबका बराबर है, सबके हिसाब से है, ज्यादा हमसे कंत्रियापन न बताओ। और हमरा हिस्सा? भागे के तनिको कोशिश अगर करेउ, यू बताओ तुम सबको, हमरी मोटरसाइकिल का करे हो? हमरी तरफ का देखत, बेच डारेन का हम? ओकी टंकी, गद्दी और इंजन सब अलग-अलग बेच डारेन। अलग-अलग बेच डारे हो? अतने बड़े चुआर हो तुम सब कोई। मुर्गा, मुर्गा। अरे दरोगा साहब, हमका पकड़ लेहो, इधर हमरे जो साथी आवत, उनको तो पकड़ाओ। कहाँ है, कहाँ है? रुक जाओ ना, तुमरे गोली मार दे, साले हो नहीं के, बहुत चोरी डकैती करे हो। कोई नहीं दिखाई दे रहा। अरे साले हरामखोर, फिर हमका गोली दे के भाग गए, कहाँ गए हैं? Run. ई साले आज फिर हमरे हाथ से निकल गए। कोई बात नहीं, दरोगा पकड़ सिंह नाम है हमार, कहाँ ही बच के जइहैं। साले ई हमरे नाक में यहाँ दम कर दीन है, लेकिन कहाँ बच के जइहैं ये हमरे हाथ से नहीं। यो बहुत खतरनाक पुलिस वाला है, साला रोबोट होइ रहा बिल्कुल ले। वो तो हमरे सबके पीछे हाथ धोके पड़ गवा है। कोई तरकीब बॉस निकारे के परी खुराफाती। परेशान ना हो, तुम्हरा बॉस जिंदा है। इनके तो बाप पूत, इनके जैसे पचासन जो पुलिस वालेन का हम ऐसी पट्टी पढ़ा देन, जिंदगी में लौट के ना आए हमरे गाँव। बॉस, कोई टेंशन ना लो। तरकीब निकालो। चलो, हम तरकीब कर ले इनको। फोन की का रहा? हेलो। हेलो। जी, कौन? जानू। अरे लागत है साले चोर नहीं मिले तो का करेगा, एक लागत आइटम सेट होइगा। हम वैसे हीरो लगता हूँ। हेलो, हाँ को? अरे दरोगा साहब। हाँ, हाँ। मैं बोले हूँ खुशबू। अरे तुम्हार खुशबू हियाँ तक आए रही है। दरोगा साहब, आप मुझे बहुत अच्छे लगते हैं। हम पुलिस वाले हन, हम तो साला हीरो लगते हैं। ई गाँव में यहाँ साले इतने चोर रहा, चोर नहीं मिले तो का करे? एक लागत है आइटम सेट होइगा हमसे। हेलो, हेलो, हाँ बाबू, बताओ। मैं आपसे मिलना चाहती हूँ। हाँ, हाँ, हमहू मिलना चाहते हैं। बताओ, कहाँ मिली हो? गांव के किनारे वाली बगिया में आ जाइए, आपका इंतजार कर रही हूँ। बस, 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 हम आ गए, वहीं इंतजार करो। चले साले के नहीं कही, चोर तो आज नहीं तो कल पकड़ ले अबे, इनका आज पकड़ ली चल के। गांव किनारे वाली यह बगिया है, कहाँ है, कोई दिखाई नहीं दे रहा। खुशबू, ओ खुशबू, ओ मेरी जान खुशबू, कहाँ हो? खुशबू, ओ खुशबू, तू आ जाओ, आज काम बन जाई। अरे दादा, अरे को, को, तुम साला जो बहुत अरे, अरे, हाथ कौन अचला में पटक पटक मारा भी है। ए, तुम तो कोई बॉस, इनका ले चलो, अड्डे पे ले चलो। तुम तो कोई छोड़ दो ना, बहुत बुरा हुई। बुरा बार उखाड़ ले, चलो। बॉस, आज पकड़े मिला है, जो साला बहुत तबाह कर ली। मारो इनका। अदा कर लेबे। अरे मारो। बॉस, इनकी टांगे तूर दो, टांगे, साला बहुत भागत। इनकी टांगे तोड़ो, जो साला बहुत तेज भागत है। आई दादा, आई दादा, आई रे, आई रे। अरे दादा, मर गए ना, आई रे, आई रे, आई रे। आई रे, आई रे, आई रे। बस, बस, अब ना मारो, ना जूझे मरी। अब इका छोड़ो, चलो भाग, चलो, चलो भागो। आय दादा, अम्मा हमरी सही कहती रहा है कि पुलिस की नौकरी ना करे हो। मार डारी निसाले हियाँ के चुआर। अब हम हियाँ सने ट्रांसफर करवा लेब अपन और चले जेबी गाँव छोड़। हम ई चुआरन नाहीं पकड़ पाइब। हाय दादा, मार डारी। पिछली वीडियो में एक भैया कमेंट करीन, लिखा था, "अजीत भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी लगी, दामाद वाली। भाई जी, हम संडीला से रजनीश, जो आपसे मुलाकात करने के लिए आए थे, आपकी वीडियो देखें, बहुत अच्छी लगी भैया जी।" एक और भैया कमेंट करीन, लिखा थे, "अजीत भाई, आपकी वीडियो बहुत अच्छी लगी, दामाद वाली। भाई जी, हम दरियापुर से शहबाज, आपसे मुलाकात करना चाहते हैं, वीडियो देख के बहुत अच्छी लगी भैया जी।" एक और भैया कमेंट करीन, लिखा थे, "भाई, मेरा नाम एडवोकेट अंकित पांडे है, आपकी सब वीडियो बहुत अच्छी होती है, मोतन भाई की शादी जल्दी करा दो, मेरा कमेंट नहीं पढ़ते हैं आप।" देखो, जितने लोग लगातार कमेंट करत हैं, हमरी यूट्यूब वीडियो के यहाँ शेयर करत हैं, लाइक करत हैं, सबका कमेंट पढ़ दिहन। और आप जिनका बढ़िया बढ़िया कमेंट करियो, आपका अगली वीडियो में कमेंट पढ़ा दे। सब लोग सपोर्ट जरूर करो, हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब करो, अपने दोस्तन के साथ यह वीडियो शेयर जरूर कर दियो।